लड़के हमार एकदम। तोहार लड़के आज काम आए खेलत हन। कहाँ देख खेलत हन? गड़ावा के लगा। चल देखाउ तो हमार लड़कियन कहाँ बाटेन। अरे, अरे, आवतन तनी के देखात। हाँ, ठीक कोर ना आया, भैंसी के लड़के देखात ना, ना आज उनका लड़के हमार रहे, कहे तोहने काम वाम करे के बा कि है गेम वाम खेलबे तोहने, हैं? गेम वाम खेलत है, कहे तोहने बा कि ना कुछ, उठ। और तोहरे से यही जौन बाटा गेम खेलत है। का करे, 5 मिनट खेल ले है। 5 मिनट खेल गए, समय बाटे, अब दोपहर में खेले ना, दोपहरिया में। अब वही खेलत है। और कब खेले? अब्बे लाग गिरा मारे अब्बे। चला, चला। हंसिया उठावा। हंसिया। चल, उठ रे। चला। चल, चला सीधा। बहुत रोबा है। हाँ, चला काटे। सीधा। आराम नहीं करे देता। आराम का था, बता, चला, सीधा, बता। नहीं, अब्बे धाक मारे लगा, अब्बे ना, सही हो जाबा, दिमाग खराब करबा। हाँ। चला, उनका मुँह कावत हमसे। हाँ, हंसिया ले क्या है? हंसिया ले चला, हंसिया खेते में रखे है और दो ठे। चला सीधा। चला, चला। हाँ, बे भाई दोहर, वो खेते में जिन ले जाना, जहाँ में भी है। ऊपर के खा भाई। नहीं, चला, अब्बे बहुत मारा, बता दे, छप के ले चला, सीधा चला, खेते में चला, चला खेते में। खेते में पहुँच गया है, एका काटा दे रहा, मनई चच्चा ठिला गए, जो तुसे अब लेके काटे रहा, कट गया कि आई? बैठ, तुमने काटे का, चल, काट सीधा। 10, अब मारबो करब अब, हम देखा था, वो बैठ गया ननका। बैठा था ही, हैं? काट रहा था। तू जो नहीं के मतलब काट ना पाता है, दिमाग खराब होता है के। तो हरियर कहीं ना कहीं तोल छपके बस, और कुछ ना है। समझ ना आया तो ऐसे जौन है के काऊ खाबे, काऊ खाबे जौन है के, और करक दाए ना करक बे। इनके से के। तो ला खुदिए ना हम मैं। तो कहा तही? शांत रहा ना, हमसे काटा तही। हाँ, तो काट ना। बा, हम बहुत मारब अब्बे। हम बस रिसई लागत हमरे। अपन बिया गोड़ पिराए लाग हमार। अपन बिया हैं? सही बिया होता, हमसे धान कटावत है। कहाँ से आया तो ऐसे? बिया ना कइ पाए बतावत है। हाँ? यार देख, ऐसे काट दिया थे। गिरा बत का करे? गिरा बा धान। काटा चल मार के बताई थी पहले हम। कुछ देखा, गिरत देखा यार। हाँ, तो आराम सम से काटा। पीटे में तो एक नरक होए, समझा? अच्छा, ई बतावा पहले। सीखा करा कुछ। ई बतावा, 20-20 साल के होई कि बियाह करा देता, हमका आराम मिलत हमका सही के। बियाहवे बिना दुबरा नहीं हो तू। और का? बियाहवे बिना दुबरा नहीं हो। तो हाँ, बियाह कराई दे जल्दी से। उहुक लग विपत हम मुड़े भोगी। हैं? तो वहाँ से एक लग भोगते ही दू जने का हम। हैं? खड़ खियाए खाया। हाँ, खड़ खियाई हम जौन है के, जिंदगी हम जौन है, खड़ तो खियाई। काटा। बहुत मारब अब्बे। हमरे बस ना बे काटब। अब्बे छत्ती ले आई, समझा? एकरा समझ लिया तू। ना समझ मा तो ऐसा है के। का हुआ है? हमसे कटते ना अभी। काट के रखा है जौन है के। भाई देखात ना दे, दुए पूरे तोहरा से कटा ना जौन है। घाम लागत मरे। अब्बे घाम लागे, अब्बे घाम लागे तोहरा से को। और आज सब धनवा कट गई, तोहरे भी बचे। अरे राई, अन्ने देखा था, दू बाटे हमरे दोनों भाई पार हैं। भाई, अरे राव, भाई पार हैं। करावा, देखा था, सब काट ले गया, हैं? तो धान देखत ना है, कैसे बोलत हैं, बियाह कर दे इनका, इनका बियाह करा दो। घाम ना लागत तोहरे? बियाह कराई दे इनका, उहो लग मुड़े हम विपत लग छोड़ ली करिया होई अपन। के देखे हम कसम। हाँ, करिया होई गयो नाही। अब तू जाने के गोरी हो वो। हाँ, ये बहुत हाँ। 4 बजे रतिये से कटा होता है। हाँ। सबसे। अरे, एन्ने साढ़े 8 बजे सोए के उठत हैं। अच्छा। भैया, 8 बजे सोए के उठत हैं एन्ने। एन्ने के चाही जो नहीं के बेडन पे चाय मिल जाए चाही। हैं? अच्छा, अच्छा। बेडन पे। अब तू ना हाँ, बेडन पे चाय पिए थे नन्ने। अब भाई मेहरारू ना आए, तो महतारी से अपने कुल करावत हन, काटन चाय में बेडन पे चाय। भाई का, अब ना तनकी शासन करी ना, तो इनके से मुड़े पूते का हो, हेरा कितना हेरे है। बेडन पे चाय ना पिए रहा। हाँ, हम बेडन पे चाय पिए रहेगा। चला काटा। बड़े घाम लागत बा। काट। लील गा पर देखता ले आओ, लील गा कुल तोई डालत हन, इनके से कुछ बाना है अक्कल। हम जाते ही घरे हम। अब्बा घरे जाओ, बहुत मारब आज हम, बहुत मारब अब्बा, आज हम दाना पानी कुल बंद करब। हाँ, बताए थी पहले। बहुत मार, ए, का बैठे है तू? तू के, तै का बैठे रे? हैं? तै का बैठा? हैं? तै का बैठा? देखत है, काटत ना। देखत है ये मन का। हाँ, करता ही ना बाटी हो। कितना काटे देखत है, इतना या? अब काटत है। अरे बाप रे, सामने दाब पर तो हम कानवा जरिए मारा बिना कट। काटत है। रोबा जी, अब बहुत मार दे बाबा। ऐसे मारब ऐसे, अब ऐसे, जाने? ये पड़ा पर, पड़ा पर ऐसे मारब धार धार। काटत है तो का मारता बा? मारो बा, फट दे भाई, कट। काटत है क्या? भाई जावे, टांग तार पकड़ खींचा हम। हाँ, का टांग पर खींचा मार। काटा। तू बुढ़ाई जा तो कब दिमाग खराब। तो कब मारब हम? हाँ, उल्टा कइके मारे, चल ठीक बा, पहले काम कर। ना करब। ना करबे? हो देखा जबान लड़ावत है तेरे। बतावत है। जबान लड़ावत है इन्हें, काली की बिल्ली। इतना जोर घाम बे, कितना बाटे, बहुत जोर घाम, ना काटब जा। बिहान काटे हम ना काटब जा। ए, अरे, अरे। कहा था, ये नहीं कहा था। ये हंसिया पकड़ू, बैठ, काट, काट ले। दिमाग खराब के हो तू। ये तो भाग हाँ, काटा। इनका तो नाहीं मारा, हमका तो वही दिन पटक पटक मारे रहा। हाँ, पटक पटक मारे रहे, इनका कहाँ ना मार देखा था तो, देखा था वो हरिया मारे ना इनका। पैसा तब आइन है। पैसा दे, दाढ़ी बनवावे। हाँ, दाढ़ी बनवावे के बात है। पैसा। बड़ा, बड़ा हाँ, लिहा शाम के पैसा। जा, आज वो नहीं के मंगलवार, आज दाढ़ी ना बने के चाही। समझो, उल्टे काम करा तू कुल तो ऐसा है। हम जाते घरे। हाँ, घरे जात हो। चल, खाए होए ना है ना तुमने? घाम लागे तो। घाम लागे। हाँ, चल, खाए होए तब आए के बाद खाए। चल, घरे चला। चल, ठीक बा। हाँ, चला। चल। तो भैया हमारा सब चैनल सब्सक्राइब कर दे। सब्सक्राइब कर भैया, हम लोग गरीब आदमी हैं, खेते किसान आदमी हैं, ठीक है? सब्सक्राइब कीजिए। हेलो गाइस, हाय, कोई गलती हुई है उसे माफ करना गाइस। और धान के खेती में काहे हमसे इस समय है। वीडियो बनाए हैं कि आजकल जौन धान के कटाई बहुत तेज चलत बा, इही नाते हमसे कहे वीडियो बना दे, तो कैसे धान काटे के जाए के बाद जाबा, हमारे से वीडियो देखबा तो कैसे मजा आए। मजा आए। और चैनल सब्सक्राइब कर दे। इनका दादा मैंने पाउडर वाउडर लगा हाँ, मारे तो हाँ, दादा। मोछ वोछ बने ये दोनों हमारे भाई हैं, लेकिन बच्चे बने हुए हैं। हेलो गाइस, हाय। चैनल सब्सक्राइब, चलिए अगले वीडियो में मिलते हैं। मिलते हैं।